बाऊ। का रे? एक है काम करता। हाँ। हमरे ने भतीजवा बियाह परल, हमें लहंगा लखनऊआ तनी ले ले अउता हो। अरे राम रे, जस जस तै बुढ़ान जात है ना, तोर दिमगवा काम करब बंद कइ देवे एकदम। उमर 55 के, दिल बचपन का होला, जस बुढ़ान जाला इंसान ना, बस बुद्धि खुलाला। पहिले लहंगा ना पहिले रहल, बहिरा देता। बताओ, बुढ़ान चली जात है तो अब लखनऊआ लहंगा पहनी। अरे बिटिनी भाई आई ने। बिटिनी हई, तोरे लायक रहली है, ई सोचा तू। अब का करी, बुढ़िया मर गया तो हम कहे, अब ओकर बहिन रहू तो हम कहे, तू रहबू तो और बढ़िया, का दूसर लइके आई अब। हाँ, तोहार मन भले रहे, हमार मन कब्बो अगर 2 रुपया मंगले हो, कचर पचर करत रहबा। पतोह पहिरे लायक है, हम इतना ना बुढ़ाई गेली जितना हम तू समझत है, ठीक है? हाँ, हाँ, तू तो वहाँ जवान हो भाई, एकदम जवान हो तू वहाँ। आई, हैं? आई। हमरे आगे लड़की फेल हो जा, सज जाई है। करे है अरुणवा के माई। हाँ। कहत है। हाँ। कैसन ते रतिया भुनभुनात रहे रे? वही भुनभुनात है जौन तोहार चलिया सहुरवा है। तोहरे शरम ना लागत है, जिधर हमार मुँह है, उधर गान उठा उठा पादत है, आए। खा ले, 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 झौका भर कोहरा। अरे, धीरे बोल रे भाई, लड़का सुनी कहीं देखा बाऊ माई। गन्हवा के पूरा मड़ई रख दे लहला है, हमार रफनाट होती रहा है। अरे वाह, तै का भुनभुनात के था में रहते? वह भुनभुनात रहली है। का? बुढ़वा मिलल बा दिहाती रे, अरे दिहाती रे, रात तोरलेस खटिया के पाटी। बुढ़वा मिलल बा दिहाती रे, रात तोरलेस खटिया के पाटी। सुन, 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 हमरा सुने जो। हाँ। बुढ़िया मिलल बाटे भैंस रे, हे, हे भैंस रे, भरा रात पदरऊ के। बुढ़िया मिलल बाटे भैंस रे, भरा रात पदरऊ के। तू फालतू बोलल जा, समझला ना? हम फालतू बोलत है, आ त बड़ी नीक बोलत है। नीक तो बोलते है। हाँ, बताई न कर माई। हाँ। जब हम घर है, हाँ। तोर बहिनिया जब रही तोरे घर, हाँ, हमार जीजा। तोके देखे रहे, तबई हमार दिल तोरे ऊपर आइ गरा। मतलब तू अगोरत रहे, हमार बहिन मारे, तू हमें लेके आवा। और ये ना। हे अम्मा, हे। का? तनी पैसा दे तू, तबीयत खराब बा, बैठ के बतावा, का भयल है? पता नहीं का भवा बाटा, चक्कर उक्कर आवत बा, बहुत बेचैनी है, तो घबराहट होत बा। ये ना तो हमेशा चक्कर ही आवत रहत, जब देखा तो खातिन पीतिन ना करे। बर्गर लेके आल है ने, पुरवा हवा चले, अगर आ जाए ने भूकंप ने, तो इनका सर में से उठा ले जाए। कैसे रोज तोर तबीयत खराब रहा है रे? का करी अम्मा, जब तबीयत खराब है तो का करी? का तबीयत के अपने से थोड़ी ना खराब करत है। अच्छा। होई गया तो का करे? देखत गए रहू। के तोहूँ देखा गए लाला कंचो रहू तो तक बड़ी नीक हिया। पातर हिया मोटाई, हमें लगल है कि पातर हिया हो सके मोटाई। केतनो खा लेती 16 रोटी गप, सराई सपट 16 रोटी गप। इनके जनात ना है रानी कि दिन भर बीमार रहनी, रात भर सुन पहले, हम तो बहरवा बैठा रहे ना, घरा में जाए क्या ओलिया के देखे रहा। तोहरे तू तो कैले रहला कल, हमार दोस्त सब गए, लड़की नगद ये सवरे है, पतील है, तो का भयल? बतावा, हमार बेटवा मोटाए के जैसे गोहरा भयल है, टिबिया के जैसे एकदम हड्डी होइ गइल। हे, मैं पैसा मांगा थी तो तू दोनों जने का पैसा ना याद बाटा? पैसा ना हा, पैसा ना हो गए, बुखार आवत है ना, एक एक चिरैता जा गरमा के पी ले। हाँ, अरे चिरैता। बाबू, चिरैता तो हम एकदम ना पी पाए, चिरैता तो हमें सूंघता हमें उल्टी आवेला। वो छोड़ लेते। वही मड़ैया में ने इनके पुन्ने अथवा जौन धोतिया है, वही में गठिया निकाल लिए। ठीक है, रख ले। निकाल लिए, जो। हाँ। सुरती बिना गठिया, गठिया रखले रहिहन। बूढ़ा जैसन टिबिया जेबा कि नहीं, सुरती खात खात। वो तो एक साथी बा, तनिका से काव चले अंदर त काहू, हाँ, हाँ, हटा बेटा, आवत बताओ, आवत फालतू बोलत है रे। तनिका से साला, और रात के मार, काबू के नहीं दे आवत, हाँ, हर जामरे लगे। ना, हमें लगत है ने, ओकरे ऊपर बुखरवा रहा है ने, टाइफाइडिया फिर त ना उभार देला का, हमें लगत है तबे ने ओकर जियरा अजीब अजीब करत है, ओकर चेकअप कराओ कोई अच्छे से। हाँ, हाँ, सही, प्लास्टिक करवा दो के। का? प्लास्टिक करवा दो के। पता चल जाए का दिक्कत है। ब्लड चेक कराए देई। हाँ, हाँ, ब्लड चेक। प्लेटलेट्स, व्हाइट कलर कम होई, अरे, जा, हाँ। साथे बियाह हो गया, करम फूट गया हमारे। नहीं रे, उ है, उ है। हम चलत है ने, जाती भैंस गोरी ओलगावे, ठीक है? हाँ, जो, जो। बकचोदा। एक्शन। हे अरुणक बाबू। का रे? एक है काम करता। हाँ। हमरे ने भतीजवा बियाह परल, हमें लहंगा लखनऊआ तनी ले ले अउता हो। अरे राम रे, जस जस तै बुढ़ान जात है ना, तोर दिमागवा काम करब बंद कइ देवे एकदम। उमर 55 के, दिल बचपन का होला, जस बुढ़ान जाला इंसान ना, बस बुद्धि खुलाला। पहिले लहंगा ना पहिले रहल, पहिरा देता। बताओ, बूढ़ा चली जात है तो अब लखनऊआ लहंगा पहनी। अरे बिटिनी भाई आई ने। बिटिनी हई, तोरे लायक रहली है, ई सोचा तू। अब का करी, बुढ़िया मर गया तो हम कहे, अब ओकर बहिन रहू तो हम कहे तू रहबू तो और बढ़िया, का दूसर लइके आई अब। हाँ, तोहार मन भले रहे, हमार मन कब्बो अगर 2 रुपया मंगले हो, कचर पचर करत रहबा। पतोह पहिरे लायक है, हम इतना ना बुढ़ाई गेली जितना तू समझत है, ठीक है? हाँ, हाँ, तू तो वहाँ जवान हो भाई, एकदम जवान हो तू वहाँ। हैं? हमरे आगे लड़की फेल हो जा, सज जाई है। करे हे अरुणवा के माई। हाँ। कहत है। हाँ। कैसन ते रतिया भुनभुनात रहे रे? वही भुनभुनात है जौन तोहार चलिया सहुरवा हो। तोहरे शरम ना लागत है, जिधर हमार मुँह हो उधर गाँड़ उठा उठा पादत है, आए। खा ले ला ला झौआ भर कोहरा। अरे धीरे बोल रे भाई, लड़का सुनी कहीं देखा बाऊ माई। गन्हवा के पूरा मड़ई रख दे लहला है, हमार अफनाट होती रहा है। अरे वाह, तै का भुनभुनात के था में रहते? वह भुनभुनात रहली है। का? बुढ़वा मिलल बा दिहाती रे, अरे दिहाती रे, रात तोरलेस खटिया के पाटी। बुढ़वा मिलल बा दिहाती रे, रात तोरलेस खटिया के पाटी। सुन, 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 हमरा सुने जो। हाँ। बुढ़िया मिलल बाटे भैंस रे, हे, हे भैंस रे, भरा रात पदरऊ के। बुढ़िया मिलल बाटे भैंस रे, भरा रात पदरऊ के। तू फालतू बोला जा, समझला ना? हम फालतू बोलत है? त बड़ी नीक बोलत है। नीक तो बोलता है, हाँ। बताई न कर माई। हाँ। जब हम घर है, हाँ। तोर बहिनिया जब रही तोरे घर, हाँ, हमार दीदी। तोके देखे रहे, तबई हमार दिल तोरे ऊपर आइ गरा। मतलब तू अगोरत रहे कि हमार बहिन मरे, तू हमें लेके आवा। और ये नाही, अब नसीब में जवन रहा तवन बा। अब बुढ़िया चली गई तो हम कही तो हूँ, तब बहिन है दूनो तो का बात है? हथवा तनी बगलिया में रखा हुआ, पतोहिया आवत है, समझला नी? हे अम्मा, हे। का? तनी पैसा दे तू, तबीयत खराब बा। बैठ के बतावा, का भयल है? पता नहीं का भा बाटा, चक्कर उक्कर आवत बा, बहुत बेचैनी होता, घबराहट होत बा। ये ना तो हमेशा चक्कर ही आवत रहत है, जब देखा तो खातिन पीतिन ना करे। बर्गर लेके आल है ने, पुरवा हवा चले, अगर आ जाए ने भूकंप ने, तो इनके सरमेस्टे उठा ले जाए। कैसे रोज तोर तबीयत खराब रहा है रे? का करी अम्मा, जब तबीयत खराब है तो का करी, का तबीयत के अपने से थोड़ी ना खराब करत है। अच्छा। होई जाता, का करे? देखत गई रहू। के तोहूँ देखेगा लाला कंचोदऊ तो तक बड़ी नीक हिया, पातर हिया मोटाई, हमें लगल है कि पातर हिया हो सके मोटाई, केतनो खा लेती 16 रोटी गप, सरई सपट 16 रोटी गप। इनके जनात ना है रानी के दिन भर बीमार रहनी, रात भर सुन बीमार पहले, रहनी। हम तो बहरवा ही बैठा रहे ना, घरा में जाए क्या ओलिया के देखे रहा। तोहरे तू तो कैले रहला कल, हमार दोस्त सब गए, लड़की नगद ये सवरे है, पतील है, तो का भयल? बतावा, हमार बेटवा मोटाए के जैसे गोहरा भयल है, टिबियाए के जैसे एकदम हड्डी होइ गइल ही। हे, मैं पैसा मांगा थी तो तू दोनों जने का पैसा ना बसियात बाटा? पैसा ना हा, पैसा ना हो गए, बुखार आवत है ना, एक काम करने, सूती कपड़ा लेके जाके पानी से बोर के रख। आजकल पानी से ना ठीक है। नहीं रे, कह दे, कह दे चिरैता जा गरमा के पी। हाँ, अरे बाबू, चिरैता तो हम एकदम ना पी पाए, चिरैता तो हमें सूंघता है, हमें उल्टी आवे लागे। तो कैसन तोर मना करत हवा, कैसन अजीब से करत ही ते? आ सजवा काहे मुर्गा ना खैली रे, वो लहसुन उसना डालल है। अरे महकत रहला लहसुन उसुन, तनको ना निक लगता, पता ना कैसन अजीब लगता, एकदम उल्टी हाइन लगता, देख के उल्टी हाइन है, मालूम पर उल्टी हो जाए। बाबू कैसन करे उल्टी टाइप लगत है। हाँ, हमें का पता, ताही समझू। मतलब? अच्छा, ई बता। हाँ। तोके जैसे एक इस बहकाए बहकाए पूछी, जैसे ममता सुन, जैसे तोर खट्टा खाए के मन कहा था? हाँ, जैसे आमे के अचार के फाकी भा, अरे, और आमड़ा के मतलब अचार अरे, बस दवाई के पैसा मांगा, अब यहीं कुल बक देबू का बुढ़ऊ के सामने? एक्शन। करे सही में? हे अम्मा, फालतू बात मत कर, हमके पैसा दे, जाई दवाई ले ले। पैसा दे दो। हमारे कहाँ से हम पैसा दे दे? कुल तो गठिया लेत तू ही। कहाँ गठिया लेत? कई रुपया कमा के देला है, आय? सरवा टोका 1 रुपया, 2 रुपया रतुआ छोड़ लेत। वही मड़ैया में ने, इनके पुण्य अथवा जौन धोतिया है, वही में गठिया के निकाल लिए। जय रुपया हो निकाल लिए, जो। हाँ। सुरती बिना गठिया, गठिया रखले रहियन। बूढ़ा जैसन टिबिया जबा कि नहीं, सुरती खात खात। वो तो साथी बा। तनिकस काव चले अंदर त काव। हाँ, हाँ, हटा बेटा, आवत बताओ, आवत, आवत। ये सब बुढ़ात है, वो सब बौरात है यार, रतिया कम रहा है ले का? बौरा गेलो। हम जाते हवा तो कोयर पानी करे, ठीक होगा ने? रतिया कम। ना। हमेशा फालतू मत बोलल कर, पतोह तबियत का फालतू बोलत है रे? तनिका से सरवा रात के मार काबू के नींद आवत है, हट जा हमरे लगे। ना, हमें लगत है ने, ओकरे वो बुखरवा रहा है रे, टाइफाइडिया फिर त ना उभार देला का? हमें लगत है तबे न ओकर जियरा अजीब अजीब करत है, ओकर चेकअप कराओ कोई अच्छे से। हाँ, हाँ, सही, प्लास्टेट करवा दो के। का? प्लास्टेट करवा दो के। पता चल जाए का दिक्कत है। ब्लड चेक कराए देई। हाँ, हाँ, ब्लड चेक। प्लेटलेट्स, व्हाइट कलर कम होई। अरे, जा, तोरे साथे बियाह हो गया, करम फूट गया हमारे। नहीं रे, उहा। हम चलत हई ने, जाती भैंस गोरू ओलगावे। हाँ, हाँ, जो, जो। बतावा, हम बड़ हईला लगत नहीं कि बड़ हईला। एक देवरान आए हैं, जब देखा तब हमेशा खटिया कल तोड़त रहत हिन। बासन निकाल के धर दे हैं, माजे बिदा उनकर माई आई हैं, वहाँ सऊदी से माजे। हाँ? कुल काम हमहीं करीत है, एक काम नाय करे चाहतिन, बस खाना बनाए लेइहैं, बनाए के धर देइहैं, ओकरे बाद चला बड़को माजा, घरौ करा, बाहरवो से कह के आवा। अबे सरसों लइके आले पीटे का, अभी से पड़ले बाटे।